अब सुधार करो भइया, लागि गवा नवा साल, अब सुधार करो। अब सुधार करो भइया, लागि गवा नवा साल, अब सुधार करो। बीति गवा जवन साल किहो बहुतै बवाल, लागि गवा नवा साल, अब सुधार करो। अब सुधार करो भइया, लागि गवा नवा साल, अब सुधार करो। हमार बात मनई बुरा लाग जाई, कहबे तो कहबो कि कनऊलाल गलत कहत है, लेकिन एक बात जान लियो, मनई, मनई, हाँ, नवा साल के हर्षोल्लास के साथ खुशी मनइहैं, लेकिन ईर्खा पूरा साल करिहैं। ईर्खान का का करी, दयू नहीं पूछत है इनका। हाँ, पर संताप करे वाले, ईर्खा करे वाले, ये नाहीं निपटे। हाँ, ये नाहीं निपटे। अरे कनऊलाल भाई, वाह। अरे चले वैसी तू चाल, पूरा गाँव भा बेहाल, खायो फ्री केर माल, अब सुधार करो। हमार बात मनई बुरा लाग जाई, लेकिन हम कहबे मुँहे। हाँ, हमार नाव है कनऊलाल, हम कब्बो, कब्बो हम कोई डराने नहीं। हाँ। कि चले वैसी तू चाल, पूरा गाँव भा बेहाल, खायो फ्री केर माल, अब सुधार करो, अब सुधार करो भइया, लागि गवा नवा साल, अब सुधार करो, अब सुधार करो बच्चा, लागि गवा नवा साल, अब सुधार करो। अरे बड़का भाई, या, तोरे चन्नी भुसैल के देखो का हाल है, यक्को कोई नहीं है तोरे नादम, और तू बैठे गौनई गावत हो। गाओ। हम गौनई गाई थे, कौनो तुहका देख के नाहीं गाई थे मुन्ना। हाँ, जाओ कहो नारी नरधाम लोटो जाए। एक बात बताए जाई, तो वहाँ बड़ा चला भाई आओ, हमका देख के गौनई गाए बंद करो। वारे चैतरा। ये का जान लियो। गाँव रहबो ना, ना रहबो गाँव। पूरा संसार बदलाव ले आवा, लेकिन तू नाहीं बदल्यो। आहा, आहा। तू कसम खाए के पैदा भयो है कि हम बदलाव ना लाइब अपने अंदर। हम रहते जात रहन, हमार मन रहा कि चले जाई आज प्रधान से भेटाए आई, आज नवा साल है। हाँ। लेकिन तू का देखा कि तू गौनई गावत हो, हमका देख देख। हाँ? अब सुधार करो, अब सुधार करो, कौन सुधार करी बताओ? हम तुका बुलावा तो रहा नहीं, चुप्पे निकल आयो। हाँ, चुप्पे चला जाओ। तू ठेकेदार हो पूरे समाज के, सबका सुधार करवावत हो। तू अपने आप में सुधार लाओ, लाओ सुधार तू। पूरे गांव का है, पूरे गांव का तू प्रवचन दियत हो, पूरे गांव का तू भाषण सुनावत हो, अपने अंदर सुधार लाओ। हाँ मुन्ना, ओ चैतराम, जाओ तू कहूँ अंग्रेजी नव वर्ष के नाम पर कहूँ जाओ, कहूँ प्रधान का ऐंठो, कहूँ कोटेदार का जाओ, चूसो जाए। का कहत हो? जाओ, अब देखा रहा, तोरे पूतो जात रहे, बापो पूत ऐसा ही घूमे में लाग हो। हाँ। ए बड़का भाई, तोहार इज्जत करी थे, हमरे लड़का के नाव न लिहो। हमार नाव, हमरे झिनकन के नाव है, ले बंद कर दियो। एका जान लियो, अब्बे तोहार नवा साल जगाई लेब हम। ई अंग्रेजी वाला साल आए, याका मनावे वाले मनावत हैं, वही जनता नहीं है कि पंचांग के हिसाब से हमार सबके नवा साल जब लागी, जब चैत लागी। ठीक कहत हो तू। नया साल का शुरुआत चैत महीना से होत है, एका हम मानित है। लेकिन पूरा देश नाचत गावत है, ठुमका लगावत है, तो हम काहे न मनाई? जब प्रधान अपने हमसे कहिन कि "ए चैतराम, नवा साल है, अब द्वारे को आया, वो आ जाई थे।" जाओ, कहूँ खोपड़ी फोराओ, कोई फोराओ, हाँ, अस्पताल जाओ, नवा साल जगाओ, जाओ। हाँ, अब अंग्रेजी साल के मजा हम अंग्रेजी से लेबे। हमरे सामने मुँह ना बनायो, नहीं ये देखा था। हाँ, ऐसे बोनी हम बड़े बड़े मनई कह दिया ना, तोहरो कह दिया। अब्बे होई जाई कि तो चुप्पा ही निकल लिया। जाई थे। ए, जाई थे। जाओ। तापो लंबरदार, ताप लियो, बड़ा जोर ठंड है, यह का जान लियो। हाँ, ठंडी बहुत ही। आओ ठीक है भैया। हाँ, का बताई, अब यह साइत है, सुबेरे उठ के रोजे नहाई लियत रहन 5 बजे। अब हिम्मत आई पर थी, अब हिम्मत आई पर थी। अब तई सूर्यनारायण भगवान यह साइत है दर्शनो नाई दियत है। यह देखत हो, या सुलगाई गई है, या में सुलगाई गई है कि ये देखो बैठल, ये धुआं चबाइत है, धुआं चबाई। का बताई? अरे भैया, का बताई, फुकनी फूकी। अरे, घर भर हमका फूके में लाग है, तू कहत हो फुकनी फूको। हाँ, घर भर हमका फूक, वाह देखो यार, मोबाइल लिहे घूमत। काहे मोबाइलिया लिहे घूमत हो? हाँ? केका फोन आवा? हाँ, ले आओ, ले आओ, ले आओ। हाँ, आओ। केका फोन आए? मामा के फोन आवा। मामा के फोन आवा है? का होइगा, मामा के फोन आवा है? चालू है? अच्छा। हेलो। खुश रहो, खुश रहो भैया, खुश रहो, जुग जुग जियो। काहे? अरे, मुबारक होए बतावत हो, नवासा। ओ भैया, ई शुभकामना अपने लगे धरे रहो। हाँ, पूरा साल बीत गए, एक्को दिन फोन नहीं किहो। अब आज बड़ा दिखावा किया हो, बड़ा मोहब्बत जतायो। हाँ, बस तुहका मौका नाहीं लाग, एक दिन साइकिल उठाइ लियो, मोटरसाइकिल उठाइ लियो, हाल चाल लिए चले आओ। आज बड़ा मोहाइ गयो। हाँ, आज बहनोई याद आइ गया तुहका, अभी तक नाहीं आए रहा। ओ भैया, ई ऊपर धरना से, ई ऊपर धरना से मोहब्बत न जताऊ। ई शुभकामना आपन गठरी बनाइ लियो, कहूँ अलमारी में धरे रहो, साल भरे बादे फिर कामे आई। यह बतावत है कि हार्दिक शुभकामना। हाँ, ओ भैया, बहुत देखा है शुभकामना, बहुत देखा है बधाई। गलत कही तो कहो लंबरदार। ठीक है। ये सार हमरे फोन मिलाया, ये हमका बतावत है कि नए साल का हार्दिक शुभकामना। इनका बस मौका नाहीं लागत है। आय? ना लागी। अरे कोई बुराई नाहीं करीत है तोहार, हम बुराई नाहीं करीत है, जौन बात कहा भाई तौन कहीत है। और हमरे बातें बुरा मान गए होए तो ना बतुआओ हमसे। हाँ, अपने बहिन से बतुआओ। हे लड़िका, हियाँ आओ, हियाँ आओ। ना, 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 हमसे ना बतुआओ, हमसे ना बतुआओ भैया। या लियो, ले जाओ, ले जाओ, दे दियो। हाँ, अपने दादी के दे दियो बतुआ। हाँ, ई अंग्रेजी नवा साल मनाए के, हके शुभकामना लइके गठरी बना के हम का करी? कहाँ? हम यही कौरा म धई दई, बरी जाए, गलत ना मानो हमरे बात। सही कहा तो, सही कहा। हाँ? बड़ा मोहब्बत है, मेहरुए, मेहरुए कालिन से देखी तो फोने बतुआत ही। 12 बजे रात तक जागी हैं। 1-1 बजे, 1:30-1:30 बजे अपने अपने नैहरे फोन मिलाए के, "अरे दादा रे दादा, बस हाल चाल नाहीं लेत हिउ, बस दुख सुख मा नाहीं आवत जात हिउ, ई का हुआ है?" रात भर जागी के 1:30 बजे, 1 बजे, 12 बजे फोन मिलाए, "हाँ, नया साल का हार्दिक शुभकामना।" कसी हिउ? बहुत है, हम जागेन है। अरे दादा, काम धंधा परता घर मा, तब नाहीं जागिउ तू। आय? घर मा कोई के मट्टी पर जाए तो लहास रखावे खातिर नाहीं तू 12-1 बजे तक जागिउ, टांग पसार सोयू। और खाली नैहरे फोन मिलावे खातिर, ससुरे फोन मिलावे खातिर जागिउ रात भर। रात भर जागिउ, हैया पकड़े तू का? गलत कही तो कहो। नहीं, सही कहा। हाँ? बप्पा का बस देख नहीं पावत है, फोन मिलाए का रात का कहत है, "बप्पा, नए साल के हार्दिक शुभकामना।" और बप्पा यहाँ खांसत खांसत मरे जात है। एक टिकिया दवाई नहीं उनका जुहात ही। और उनके लड़के मेहररुआ बादाम चापत है। और एक डब्बा को है, उ तरसत है चमनपरास। गलत कही तो कहो भैया। हाँ? ठीक कहो। हमरे बोले तो मनई रिसिया जात है। रिसिया जे है तो हमार का कह लिया? बड़ा धुआं भा। ओ बूढ़ा! रही यही ठिना अभी। चली गई? हाँ। खूब मामला किहिन हुइहैं तूसे, हमरे बुराई बतुआनी हुइहैं। कुल ने हमरे बुराई वे बतुआनी हुइहैं। तू सब बैठो तापो, अब यह हाल चाल उन्हीं से किहो, तई जाई थोड़ा अगौरा ले आई। जाओ ले आओ। आय, ई फोने बतुआए भैया, और कौरा पकड़ बैठे, हमार काम न चली। खेलावन अपने बल पर है अबहियो। हाँ, एक काम किहो, उठई बैठे तो हो, चैतराम पूते के देखे रहो। अस ना हुए कहूँ आवे दादा ए, हम ऐसा हरेरा लाए लाए काट के खेते सरीत है और हमरे द्वारे से गायब होइ जात है। और वह के सिवाय कोई नहीं उठावत है। तै ध्यान रख्यो। आओ या इनके लगे बैठो, लंबरदार लगे। कहाँ गए? जाई तई, चले जाई दादा।